बा, का रे? का रे, जनकवा? हाँ, जनकवा। भाई, जब मार ली, तोर आदत, तोर आदत, तोर आदत सुधारे ना। तोर आदत फिर ऐसे अपन खेतवा देखे चले। पता नहीं के आवत है, इतना बड़ा बड़ा गेहूं होइ गया है भरे लायक, पता नहीं के आवत है रोज में पत्ती अब। पता नहीं कुल इतना कचरा कुचरा बाटे सब, पता नहीं कौन आवत है रोज खोट ले जात है हमार गेहूं में से साग। अच्छा, अब बेचारी से खोटे के तो बात लम्बे रहो, मटर एक एक ठो छीटे हैं छिलका, सब यही में कचर देत है। अब भेटा जास लो तब उनका सबके हम बताई। कहियो पकड़ा जाती एक आध दिन, तब तो उनका मरम्मते कइ दी लजमुअनी सबके। उनका लाज शरम नाहीं ना। एक एक बथुआ बा, हम उपार के भला बोकरिए के खियाई अपन। सब नोच ले जाता दिसन। अब गेहुआ मार कचरान बाटे। देखा चाहे कितना कचार दी है। चलिए भेटा जइहे लो तब इन्हा लोग के हम बताऊ। एगो घर से फुर्सत ना पाई, पा जात है इन्हन मनमानी। ए दीदी, जानकी दीदी, अरे निकला बहिनी। आई हो चिल्ला तो गलो फार फार के तो हो छूट आई। चला साग खोट आई यार। साग? साग फैले बाटे है, चला खोट आई। अरे बहिनी, केकरे के हम देखे बाटू हो? अरे साग। कलकतिया चाची कई में। अरे बाप रे, तो जनवा निकाल दे बहिनी, तो करे के हम जाऊ साग खोटे। अरे चला, कहूँ गई होई, खोट के लेके आई दाना से। चली। हाँ, चला। अब चली। चला। अच्छा, कुछ कहे ना तो आई थामू। अरे चला, चुराई खोट आई। चलो ठीक है, देखा थे मऊ। ठीक बा। चलो। स्कूटी चल, जल्दी। अरे बहन, का चलिए, हमरा बहुत डर लागत हो, समझ तू। हाँ। अरे, वो तो बड़ा बच्चो के पास आई हो। चलो, भगा, भगा, खोट ले बहनी, हाँ। अरे, अरे, अब कहाँ यहाँ बैठ गई हो? और देखा तो मार ढेर बतिया देखा तो हूँ। और एक लौकत रही का बहिनी। ए दो। अरे, ये भाई क्यों नहीं आई? हाँ, खोटा, खोटा, हाँ, खोटा। खोटा। हाँ, हमरे तो ना कलकतिया चाची बहुत डर लागेला हो, हाँ। कलकतिया चाची का डर लागे? हमरे कलकतिया चाची बहुत डर लागेला। तू एक बरिया ना, हमका झोटिया होना होना के मारे रही, हाँ। बस मार के धक्का धक्का करे लो। मारा गोली, उनका खोट खाट ले चलता ही बनाऊ साग। ओकरे नमवा हमार खावे। तेरा आला ओकरे नमवा पे, हाँ। आयो बड़ा लिया के ते आई बाटू। जब आ जा कलकतिया चाची ने, ओका थामू तो आई समझू, हाँ। कह जब ना तो हाल लूट लेता ही है, वो हुआ। अरे बहन। साग खोटत ही ने। बहुत झगड़ालू दिए हो। पहले चला, पहले खोटत बताई। अरे का हो? एकर मेहरारू है। ई का फाने हाथ गऊ? बतावा, अपन हाँ? खेती जैसे नाय समझत है। के भी है मारत है, मारत है, नाश कर दिए बाटू खेती, ये देखत है, हाँ? कितना खाना नहीं आवत है। तोहरे से खेत ओत नाइन का? सरसा वरसा खोटी ना आवत है। अरे सरसा अरे देख ले इनका सब है के। भैया। सोचा पहले। साग खोटत हो, खेती उती की है हो कि नहीं? जैसे नाय समझ, देखत है कितना लतिया दिए हैं। का भैया? एकदम लतियाए दे, अपन खेती नाहीं समझत हैं। उहो चप्पली पहिर के, पहिले देखे, हाथी अस गोड़ लेहे अही, जहाँ धई देत हन कुल कोहूँ बैठ जात बे। का ई तोहार बिया का हो? नाही, हमार ना हो, तोहार है। अरे, चाहे है, तोहरे बाबू पट्टा करवाए हैं। देखे चाहे तब कहे के तो चिल्लाती हो, हाँ? एंकर खेत ना होए, अरे, तो भैया, जेकर खेतवा रहे, चिल्लाए ने। का हो गायत्री? हाँ, हमरा ही है। तो बतैलू गायत्री उनका कलकतिया चाची के लिए हो। हाँ, वही समझू। जेकर हो, लेकिन खेतवा खनरात बा कि ना, हमरे चाची यही नो, कलकतिया चाची ना, हमरा ही चाची यही नो, नहीं खेतवा है। रुकी रहा। अच्छा भैया, तू कलकतिया चाची का, चाची घरे कहा का? और का? अरे हम ना जानत रहे। बतावा, मटर बोए ही। पहले एकदम आ पीछे देखा, पीछे। एकदम कुल खाना चली आओ। खेती जैसन एक हे देखा, हे लहंगवा इनकर से घेर रात की आवत, कुल लथारत की देखा। ए भैया बताई ने, थोड़ा ना जिभिया पनिया बचात रहला हो। जिभिया के, हाँ। तो मने अरे पहले साला, जिभिया के चक्कर में दूसरे के नाश, देखा, अपने जिभिया के चक्कर में दूसरे के नाश कर देंगे सब। नहीं, नहीं भैया, बच्चा का खोट दिया हो, बच्चा। खाली सारे फोनवो कर देते हैं। भैया। चौवा में लिपस्टिक लगाए हैं, तबो ना लाज लागत, देखा। अरे देखता ना यार, सगोज अरे यार, रखा पहले, देखा था, ये खेत नाश कर देता है। का करियो? का राड़ बन करे का हो, चिल्लात हवा, हाँ? देखा। अरे तो बोई ले ने, अपने काम जा खोद है। देखा था भाई, बढ़िया हट मेहरारू है। अपने काम जा खोद खाद के अरे खाने। भाई, ये सगोज खोटत ही है। अरे तो अपने हम खोटा। ए तू, नास एनसी मेहरारू है, मेहरारू के मोहल जिन लागा, चला चाची बताई दी। छोटा है भैया, चला। देखत ना आइए। जा, जा, जा। हाँ, जा बता दे। चला, पग चिल्लाती है वो। जैसे नहीं खतवा हुए। पढ़ाई लेवे। ए चाची, ए चाची। का भैया? हाउ कजनी कवन दूठ मेहरारू खेतवा में आई हिन ने? हाँ। अरे कुल गोहुआ ना लतियाए जात ही। अरे बबुआ, हम अबही देख के आए, हम बकरवा लसेरत रहे, तबे तक कचराने हम सभे बहुत निकारे के कोशिश के हैं कि निकल जाए, लेकिन ने वहाँ ने तनी मुँह छूट हईन कि जान हमके से गरियावे लागिन। कहाँ चला जा हमसे कहे मेहरारू के मुँहे के लागे का मतलब? हमके चल चाची के बताई दे। बकरिए चरावे के जादू जल्दी हुआ, वो बड़ी मुँह छूट मेहरारू, नौ चाची जा नाहित ने कुल नाश कई दे। अच्छा रुका, रुका, हम जा। नौ नंबर चप्पल जा, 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 भैया, डंडा ओकन के मारी जाता। राज, जा, जा, तो मानता ही नहीं है। पक्का हम कर आज उनका सही के ना, ना, मन ही। मन ही। देखो उनका सब हुरमत उतार दे। चली तबे तो हम रोज कहते बानी, बतावा लड़कन आज ना बतैले होता था। आज तो हमार खेते एकदम स्वाहा कर दे। चप्पलवा खोल के चप्पलवा पहन के जाए। जानकी दीदी, जल्दी जल्दी खोल। अरे हम तो चाची आवत है। रोज रोज हमार देखा है, अब अरे, अरे जनकवा। हाँ, जनकवा। भाई, जब मार ली, और आदत, और आदत, और आदत सुधारे ना। तोर आदत से चल, तो हम Oh, no, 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 no. सामान भर लो, भात तोरी। ओ बाजी, हम सोचे हाल तो ठीक है। हम सोचे खुद जरा ली हो, तो का करी गायत्री, हम कलिया के ओली, हाँ। बता, तई दे रात तो हमरा खेता में ऐसे नुकसान करते रे। चाची, हम बस अरे रखी साबित खोटे का को हो ले। आई गई। का सुन के बात? ऐसन बात भी है चाची। अरे पटवा में लड़का भी हो, तो मोर जिभिया पर चुआ जात रहला हो, तो मन करा थोड़ा सगवा खाए, तो इस कोने चली आ चाची। नहीं, नहीं, आपको तो खुद गिरानी, हाँ। तोर लड़का जब तोर लार चुअत रहे, तो तोर भतार कहाँ बाटे? अपन मर्दा से मंगा ले बाजार से, राई, बथुआ, सरसों, मर साग बेचात बाजार में। का तोरा के हमार गेहूं नाश करे के? अरे, गेहूं नाश करे के नहीं, खोल ले तो का तोह गेहूं पाले है का? और का, जाके देख तो कितना कचर बा, चप्पल एक एक हाथ पहिन के। ना पहनी चाची, ना पहनी तो ना पहनी। हाय, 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 चाची। अरे देखा कहाँ पहले है, देखा तो। मोजे पहन के तो। देखा तो। गोड़वे, गोड़वे, गोड़वे। ये मार पड़े तो माफ कर दी। अरे, मार, मार, चाची, मार, मार, मार। Oh, no, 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 no. यहाँ का करे आई रे? अरे चाची। तो अपन मेहरारू के साग सब्जी खरीद के खियाई ना सके तो जाके देख मर गई। अच्छा ये बतावा, रत्ती साग छोटे देखा है, इतना मार छोटे है। अरे चाची, हम लिया सब, सब मंडी लिया घरे ही। तो He tried it. अरे एक मन कह दे, सबके जाए से घूमे आई, मन कह दे, मंडी से लिया घरे ही, हाँ? हमार बेइज्जती कराया ही है, हाँ? ये हमार जाके देखो। अरे चाची, हम का बताई, हम खुदे जानते हैं। दीदी दिलोरी रही, हाँ, कहा से चला खोट आई, हम तो चला खोट आई। पर लागी। अब बताओ, उनकर गेहूं नाश करत रहे, तोका कुछ समझ में आवत है? अरे, कहाँ गेहूं पाए रहे भाई, भाई? ये कहे तोका होई? हाय, देखा, कितना बड़ा बड़ा चप्पल है, देखा, मोजा ना, जूता चाची, ना, ना, ना। पहिन के है, तनी देख ला। अरे चाची, ये चीज हमारी है। एकर देखा, हम मंडी से गए, वहाँ दिन लेके आए, सब धरे है, लेकिन तबो चली एक नंबर छुलाछन मेहरारू बिया। ये अपना इसके तो सोचत अरे, चार मनई में उठत बैठत है, हमरो बेइज्जती करवा देत है। तू जब हमका झोटिया ना के नहीं मारे रहलू खेतवा में। कुल दोष एकरे में बा, ये बात। तब हम तोसे बहुत डर चल, चल, बहुत डर चल, चल, चल। एकर आज तो छोड़ देता नहीं, और दिन आबू ना तो हम गोड़ा एकदम काट दे। अरे, अब इनका चल, चल, चल। लाज होई। ना, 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 भैया, ना, हम तोसे बहुत बचली हो, चाची। खेत में यहाँ ना जाके देखा, एकदम नाश कर देले बाटी। अरे बाटी, मंडी वो दिन करे तब, लेकिन पता न काहे चली आई। का करबा, कहीं के लाश पर ना, नैहर का हर जाई बाटी सनी के। अरे, का बताई? हाँ, बस चल तो घरे। हाँ, चल थे घरे बाबू। हाँ। अबे देख, दुकान चला तो उता हऊ, दू गो बबुआ आइला है, तो दुकानिया के बतैला है, तो हम भागते के आवत हनी, हम दौड़ते के गिरो परनी है। बतावा, एक इनके लाज बा ना शरम बा, जा के